हेलो। हेलो। कहाँ हो बाबू? अरे, यहीं हन, का नाम से ना, नीबी के पेड़ लागे रस्ता में यहाँ। अच्छा, तो और अगवा आओ। अगवा कहाँ आवे के है? अरे, पूछ लियो, बिजली के खंभा है अगवा, तीन कोना हो खंभा, जौन बड़का ना होत है बिजलिया वाला। हाँ, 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 हाँ। तो हुएँ आओ। ठीक, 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 आइत है। हाँ, आओ, पूछ लियो अगवा। हाँ, हाँ, रुको, रुको, बस आई गन, आई गन। भैया। हाँ। हियाँ रहत हो? हाँ भैया, यहीं रही। बिजली का टावर कहूँ लागत है न बड़वार? हाँ भैया, जाने तो। काम है भैया, बुलाए नहीं देने हम ना, आज जाए थे वहाँ। तो का करत जाबो? काम है हमार थोड़े। हाँ। बता दे रस्ता, जानत हो तो चले जाई। तब बताएन तो भैया। रखे भैया सीधे। हाँ, अगवा जाओ, बासक कोठी मिल जाई। बासक कोठी, हाँ, ठीक है, तेके आगे और आगे। ओकरे बाद हम नहीं जानी थे। अरे तो बासक कोठी अगर तो जाबे तो हम अगर बड़ा भुलक्कड़ आदमी हैं, जौन बोलत है, ओकरे बाद हम भूल जाई थे। अरे तो हम जाई कस के हुआँ, कौन मर जाई? बताओ हमें रस्तवा। जब जाबो वहाँ हुआँ अगवा, हाँ। तब एक ठो पक्की रोड कटा है, हाँ। एक ठो कच्ची कटा है। तो हियाँ से हम जाबे तो पक्कियो भांगन। हाँ। तो आगे पक्कियो से आगे कहाँ जाबे? ओकरे बाद हम जानते ही नहीं हम। अरे तो हम पहुँचबे कौन मेर के, बताओ जरा। बताएन तो भैया रस्तवा तुम्हें। तोहर जानकारी ना है, हमें दूसरे से पूछे पड़ी कोई से ना। हाँ, अब वो हमें जैसे जाए के हमार जरूरी काम है, तो कहते हैं से आगे जाओ, तो हम जानते हैं ना। जाबो भैया। अरे हमार काम है कुछ जरूरी भैया, हुआँ जानत नाई हो। अब हर एक इंसान का अपना अलग अलग काम रहता है, हम एक दिन बड़ाई नहीं जाए, जरूरी है कुछ नहीं हमार। हाँ, जानत हो तो बताई दो ना, हम जाई। अब कब भैया, बस जौन जानकारी रहा है, बताई थे। तो तोहार टावर का जानकारी नहीं है, कहाँ है? हम टावर का जानकारी नहीं है। हाँ, तो बढ़िया है, ठीक है। हियाँ से जाए के बाद में कैसे घूमे के यहाँ है? कच्चियो पे है? हाँ, कच्चियो पे घूमे के। हाँ, तो हियाँ से सीधे गए, हाँ। तो क्या होगा, बस वो कोठिया पर ही, वहाँ से आगे गए, तो कच्चियो पे घूम गए। ओकरे बाद हम नहीं जानी थे। अरे तो रस्तवा तो बताई दो कम से कम। तो रस्तवा जाबो, ये बासे कोठी है। हाँ। ओकरे बाद में यहाँ जाबो, एक ठो ओकर बरगद के पेड़ लाग है। हाँ, पर आओ लागे अंदर। हाँ, ओकरे बाद में यहाँ जाबो, पक्की मिली। हाँ, पक्की गए। पक्की के बाद में हम नहीं जानी थे। पहुँच गए। तो पक्की का कहाँ जाए के है? पक्की का अगवा, पक्की जाए का करिहो? अरे पक्की कहाँ जाबे, तब तो टोरो लगा पहुँचबे। हाँ। टावर लगे जाबो? हाँ। अच्छा, तो टावरवा लगा जाए का करियो भैया? अरे बिजली के टावर खतम लाग है, हमें बुलाए नहीं हमें। हाँ। हम जरूरी काम हमारे में जाए के यहाँ है। हाँ। हाँ, हुआँ तो जाए के हमें। भैया जानित नहीं है, वैसे वैसे जायो, ओकरे बाद में हम नहीं जानित हम। का जानकारी नहीं है मतलब? जान एक फोन पूछ ली कहाँ ही, जान के नहीं है। हेलो। हेलो। अरे कहाँ है हो? अरे वही ठुआ बैठी है टबरवा ठिना। टोरा कहाँ है? एक मिला मनई से पूछे ना, तो वो बस रस्तवा नहीं बताए से हम यहाँ से ना। तो हम यहाँ खेतवा सीधे जाओ तो आगे या यहाँ खेतवा में बैठी है टबरवा ठिना। अरे कहता सीधे जाओ तो आगे बाँसे कोठी परी है, बाँसे कोठी आगे जो कच्चे रास्ता परी, और कच्चियो निकल जाओ तो आगे फिर कहते पक्की परी, तो क्या कहते हम भुला जी थे। तो यहाँ टबरवा ठिना, बिजलिया वाले टबरवा ठिना बैठी है ना। अच्छा, कैसी परत है? अरे यार, हरिया आवती ना उत्तर है। कहाँ? अरे भैया, हियाँ रहत हो? आय? हियाँ रहत हो? आय? अरे यही गाँव में रहत हो? आय? अरे रास्ता पूछे के रहा यार, तो आया है करत हो। का कहा तो भैया, जोरे से कहो। अरे यही गाँव में रहत हो? तो का कहो? यही गाँव में रहत हो, यही वाले? हाँ, हाँ, यही गाँव में रहित है। आप तनी सुना, हाँ। तनी कम सुनित है। तो रास्ता बताए दो, हम तनी जाए के टावर लगा। अवर आवा? हाँ, हाँ, अरे आवर। भैंसी का आवर हुआ थे भैया, ले जाके पाट दिया जाए, आवर तू का करे अरे बोलिए? Tower, tower. का? टावर, टावर जने बिजलिया आवर जात है। Current tower? हाँ, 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 वो टावर। का करे जाबो, पकड़ लटक जाबो, लाइट रहत है ओमा। अरे हमें जाए के काम है हमार। कहाँ जाबो? वही टावर वाला का जाए के है। अवर वक लगा? अरे यार, तू कौन मेर मनई हो, समझत ना हो तो का? अरे बिजली के टावर देखे हो? का? बिजली के टावर, बिजली के। हम नाहीं जानित है, करंटवा मर जात है आदमी, हम नाहीं जानित है। तो जानत का है यार, ई बताओ हमें। हम कुछ नाहीं। का कहा तो सुनी नाहीं मिलत है। बिजली के टावर जानत हो, बिजली के? बिजली के? हाँ, टावर, टावर, तरवा करंट लाइटिया वाला। बल्बवा जलत हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो हुआँ जाए के हमें रास्ता बताई दो। कौन अब कहाँ जाई? रास्ता बताई दी? हाँ, हाँ, रास्ता, रास्ता। अरे हमें बस्ता जाए कहीं पे मोटरसाइकिल से, से। बस्ता बताई दी? नहीं, रास्ता। लड़कवे बस्ता लई जात हैं भैया, रास्ता तो हम ना, अरे बस्ता। कौन मेर मनई है यार? एक मिला हुआँ भुलक्कड़ मिला है, एक मिला हियाँ बहिर मिल गवा है। हमें जाए कहीं हुआँ रास्ता नहीं बतावत हो यार। अरे बताए दे रास्ता भैया। बस्तवा? अरे रास्ता। अच्छा। अरे बस। लड़के बस्ता लइ जात है, तू बस्ता का करबो? रास्ता बता दो, रास्ता हमें। हम बस्ता का कहो? पागल कइ डारो तू लोग, इतना हुआँ बहिर मिला रहा है ऊ, कारण से ना भुलक्कड़ मिला रहा है, तो यहाँ बहिर मिल गवा है हमें। ना हुआँ बताइस रास्ता, ना तू बताए हो हमें। अरे हमें जाए के हुआँ बिजली के टावर है, हुआँ जाए के इन्हें बुलाई नहीं। अच्छा, बिजली के यार का है? Tower, tower. Our? Tower तब घर का बना है। खंभा का लग रहा है ऊँच। अरे जौन लइटिया आवत जात है, हुएँ बलाई नहीं जने हमें। अरे तोहर नाई है? हाय। अत्तक रस्ता बताए दो, हमें जाए कहाँ हरिया है। बस्तवा? अरे रस्तवा, रस्तवा, जैसे देखो मोबाइल में है, ये में टावरवा होत बना था या? अच्छा, ई जौन बतुआवा जात है। हाँ, हाँ। ऐसे अपने भइवा के मोबाइल लेके दिया ना, आप जाने, भगवान। जाने, जाने, जाने। कौन मेरे मन ही मिल गया है जाने, हमें। जाने, जाने। अरे तुका रास्ता पूछे थे कि मोबाइलिया का खरीदेगी? अच्छा, अच्छा, रास्ता पूछो तो, हाँ। अच्छा, अच्छा, आप समझ पाएन। हाँ भैया। ये हमार भैया टावर ई रहत है, ई टावर ई ना जानते कि बिजली के तेल, ई बिजली कहात हो, तो हमें तेल कहाँ मिलत है? अरे बिजली के तेल नहीं, जैसे देखो ये टावरवा है या, ऐसे में टावर खड़ा है, टावर गौवा में ही है तोहरे। हमरे गाँव में है, टावर नाई है। अच्छा टावर तोके पता ही नहीं है, तो टावर तो है ही गौवा में है यार। अच्छा। जानकारिया तोहर नहीं है? है जानकारिया। अरे बताए दो, हम चले रास्ता जाए के हम। कहाँ जाई हो? अरे बिजली के टावर लागे, टावर। अच्छा, अच्छा, बिलरिया कांवर, जो नवरिया दिए थी तो अमीर हो जाता है आदमी। हे भगवान। टावर कहाँ है हम बिजली के? जैसे देखो इसी बिजली का टावर वैसे खड़ा रहता है इसे। ऐसे टावर ठा रहत है, ऊपर कहीं करंट वक्त आ जात है, टावर आ जात है। अब जान पाएन, हम बताई दी तब समझ, तब तू बताई नहीं पाओ, तो हम सुनी, कही तो कम सुनी थे, तब सुनी नहीं पाई थे। अरे तब चिल्लाई थे, तेरे को गटई बैठ गवा, समझ ना तो, अब बताई हमें कहा था। सीधे चले जाओ। हाँ। दक्षिण वार, और दक्षिण जाओ तो एक ठो रोड पक्की मिली। हाँ। और पक्की रोड सीधे। हाँ? तो हियाँ से सीधे जाई? हाँ? तो कैसे जाई हियाँ से? हाँ? अरे रस्तवा बतायो है, यही टवरवा लाग है, जौन रस्तवा देखे है, का तो हमरे गाँव में लाग है, तो हियाँ से हम कौन अब कहाँ जाई? अब ऐसे जाओ। हाँ, ऐसे। हाँ? हाँ, ऐसे जाई, ऐसे। हाँ? अरे जब टवरवा तोरे गाँव में लाग है, तो हियाँ हम सबके कौन मत जाई ऐसे? ये मोटरसाइकिल जाके रस्ता बताओ तो हम कौन कहाँ जाई? ऐसे जाओ। हाँ। घूम जाओ। कैसी कहाँ है? हाँ? कैसी घूमे के, कैसी? हाँ? अरे, यहार घूमे के कि यहार घूमे के है? ऐसे घूम जाओ। यहार? हाँ। यहार तो नदी खात हो लागत है, हम लोग कुलवा के अंतर है। का कहो? बताओ कैसी घूमे, कैसी घूमे के? बताओ, तुम बताओ, जहाँ बताओ, तहाँ हम चले जाबे आज। अब ऐसे जाओ, और एक ठो बाठे कोठी लाग है। अरे रुको। हाँ। अरे तू रुको यार, बार बार फोन लगा, एक ठो बहिर मिल गवा, एक ठो पागल मिल गवा रहा, और तू दोनों जने मिलकर से बिल्कुल दिमाग चाट लियो हमारा बिल्कुल आज। हम पगला गए हैं बिल्कुल आज। रखो फोन। ऐसे कहाँ जाए थे? का बकत हो यार, हमें समझ नहीं आवत है। भगवान, हे सुन रहा है भगवान। भाई, दे पगला। अरे समझ जाओ ना, हम ढकेल ले वही में हम भाई। हम ना सुन पाएन। तोरे गाँव टावर है? हावर है? Tower, tower, tower. हावर, हावर। ई का? का समझाए दिए मेरे के? टावर लाग है मेरे के तोरे गाँव में है ऐसे? हाँ, लाग तो है। तो कैसे कहाँ जाए? हमें हियाँ जाए के है। कैसे कहाँ जाई? हमें हियाँ जाए के, हमें किने बलाई नहीं। हियाँ किने बैठे हैं, हमें बलाई नहीं, कहीं चल के आओ हियाँ। तो कैसे कहाँ जाई? यहाँ से जाई कि यहाँ से जाई? हलाई नहीं? क्या करे हलाई नहीं? बलाई नहीं, बलाई नहीं, हमें पहुँचे थे। अच्छा, बलाई नहीं। हाँ, बलाई नहीं, बलाई नहीं। समझा ही ना, जात दूसरी के, हमें समझी नहीं पाई। तो हम कैसे कहीं जाई, बताओ रास्ता, हमें बताई दो, हम चले जाए, बहुत देर होता है। अब ऐसे बहुत जाओ। जरूरी काम है हमारा, बताइयो ना हमें। आय? रास्ता बताइयो ना हमें। आय? अरे बताए दो रास्ता यार, हम इतने वहाँ कानो चार मिनट मिल गया रहा था पागल, और तू बहिर मिल गयो है। आय? ना बताओ, हम जाई थे, जाओ यार। हेलो। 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 अरे आओ खुद तो आओ ना, हम वो का बोलते हैं, तोरे रास्ते में हम मिलबे, तू चले आओ भाग के, यहाँ आके वहाँ से कोठी दिखात है, वहाँ मिलबे, तू का चले आओ, जाओ। ठीक है? ठीक है, आओ, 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 अरे दिमाग चाट ली ना, मिला हुआ अनबैलेंस मिल गवा रहा है, एक मिला ही बैठा पकानों से बहिर मिल गवा है। कहाँ तो रुको, मिला हम आई थे, रुको। चले आओ वहाँ से ना, तब बताते चले जाओ। आओ, आओ। अखिया में नींद नहीं आवता, ऊपर जय हैं सब, ये गाँव के आदमी सब पगले हैं बिल्कुल। हेलो। हेलो। अरे, कहाँ हो? हम घरे जाइत है, घर से फोन आइगा है। अरे यार, तू बड़े नीक आदमी मिली हो। हम यहाँ बाँस कोठी लगाए खड़ा होइ गए हैं। वो दू ठो मनई मिले, एक ठो कानों से ना बहिर रहा, बदिया वाला, पहिला वाला मिला तो आधा पागल रहा है। अब घर से फोन आइगा, हम घरे जाइत है। तो हम यहाँ आने बाँस कोठी लगे खड़ा है ना, तू बताओ रे हाल। हमार पापा खेतवा के लगा आइगे रहा, हम घरे जाइत है अब। तो हम ही उठा ले बाँस कोठी लगे। अब घरे जाओ, अब दूसरे रोज मिला जाई। दोबारा लौट के अइबे ना, हम तो अपने काम से हम। रख फोन। हरकत से होइगा वो बगल, और ऐसे कुल से कोनो फायदा नाहीं है। ये होइगा संझा चली घर का अपने, नहीं तो हियाँ मरवा डारी बलाए हम्मे हर बार से। जाइत है।